सटी आओ तो हमरे मुँह में मुँह मिला जाता हूँ। हाँ, जा दूर। अरे जाबू, हम कहत ही, तोरे शर्म ना लागत बा? ना जाबू? हियाँ आवा, अच्छा। अपन हाथ लावा, हमरे पिछवाड़ा पे लगावा, थोड़ा ठंडा लागे। बढ़िया लागे। अरे मोरे माई, माई हो माई, अरे मोरे बाबू, बाबू हो बाबू, अरे मोरी मैया, अब हम कैसे जियब हे मोरे मैया। का बहिनी, केस रोवत हऊ तू? अरे भैया, तोका हम का बताई, काहे बरे रोवत हई, बहुत बड़ी विपत हमरे ऊपर पड़ी बा मोरे भैया। अरे कौन विपत तोहरे ऊपर आई इतना बड़ी? भैया, तोका का बताई, हम कोल्हापुर से आवत हई और जात हई अपने नैहरे, हमार मनसेधू मर गएन भैया। मर गएन? हाँ, हमार मनसेधू मर गएन, हमरे आगे पीछे केहू नाई न देख रेख करे वाला। ससुरे वाले ना पूछत हन? ससुरे वाले मार के निकाल देन मोरे भैया, बतावा। आज एक हफ्ता होइ गयो, कुछ खाए नाई बाटी, न रहै सरन, न सोवै सरन, न खाए सरन। तब कहाँ नैहरे जात हऊ? नैहरे जात ही भैया, हमार नैहर रामगंज में पड़त है, लेकिन तोहका का बताई, केरावा नाई न भैया। केरावा नाई बे? 1 रुपया केरावा नाई न, अब कैसे जाबई, राम हमार नैया पार करई। रुको, जानत हऊ, हमरे लगे कुछ पैसे बा, तोहका देत ही है, अपन खाए पी लिहू, अपने घरे पहुँच लिहू नैहरे में, ठीक बा? अरे भैया, तुहार बहुत बहुत धन्यवाद, जौन तू हमार हेल्प कई देता। इतना दूर रास्ता कट चलिए, कौनो निबहुरा नदी ज्ञान नाई मिलेन। जानत हऊ? हाँ। 3600 रुपये बा। 3600? हाँ, उतने में पहुँच लिहू तू। राय भैया, तू ले ले, तू फालतू हमार मदद करत है। नाही बहिनी, जाई दे। चला भैया, भगवान तोहार जौन है जोड़ा बनाए रखे, तू पति पत्नी हमेशा सलामत रहा, तोरे भगवान दुई चार ठी बेटवा दे दे। अबे हमार बियाहवा तो नाई भवा। बियाह नाई भवा बा? नाही। हमहिन से न कई लेते का? नाही, हमरे घरे वाले न मनही, नाही त कई लेइत हम। कौनो बात नाइन भैया, तू जहाँ रहा सुखी रहा, अपन अच्छे से रहा, कमा धमा बढ़िया से। ठीक है बहिनी, हम जाते ही घरे, जानत हऊ। ठीक बा भैया, जा हाँ, तू। तोहूँ अपन चली जाऊ। हाँ भैया, हमहू चली जाबे। ठीक बा। ठीक बा भैया, जा। बतावला, आजकल के जमाना में मनइन ऐसे हेल्प करी, हम कबो सोचे नाई रहे। गवा नदी क्याड़ा। ये सुनता हा, निकला, प्लान सक्सेसफुल होइ गया। का बात करता हू? हाँ। प्लान सक्सेसफुल होइ गया? एकदम सक्सेसफुल बा। अरे दिमाग केकर है? हमार दिमाग है, हमार प्लान है। अच्छा, तोहार दिमाग, तोहार प्लान है, तो मेहनतिया केकर है, तोरे बाबू के? अरे तो बकवास जिन करा, मैं कौनो देख लेंगे ना, सारा प्लान फेल हो जाए। आवा। जल्दी चलो, जल्दी। हाँ, आवा जल्दी। जल्दी आवा। कुल पैसा जितना कमाने धमाने कुल अपने माई बाप के देहा हा। अरे तो का तोरे माई बाप के देई? हमरे माई बाप के काउ करे देबा? आज तोहरे गोड़े में चोट लग गए, तोहरे माई बाप तोका काम आवत है? अरे भाई, जे बा उ कामे आए, तू मेहरारू हो, तू कामे आबू? कहा तोहर माई बाप कामे नहीं है? कुल रुपया पैसा उनका देता, मेहरारू कबो देत रहे? नदी ग्याड़ू हुई खटिया जो है, हगबा मुतबा गंधात रहबा, न तोहे नहवइही, न तोहर टट्टी मुट्टी साफ करही, कुल हमही साफ करी। मेहरारू ना साथ देथिन, जीवन संगनी होथिन, साथ फेरा लेथिन, नहीं बरे कि मनसेधू क सातों जनम तक उनका साथ देही। हाँ, तो अबे खटिए हगत मुतत है ने, जब ज्यादा तबीयत खराब हो जाए ना, तोहरे बेडे हगब। हमरे बेडे हगबा, हम साफ कर देब, लेकिन अपने माई बाप के जो है कोरा म हग देबा ना, तो सब साफ ना करी, तोका जिंदा गाड़ी देही। चला ठीक है भाई, बकवास जिन करा, आवा। बकवास जिन करा। होली के दिन गए हैं नदी ग्याड़ू पी लेहन, पी के आए एक्सीडेंट कइ लेहन। अब चला हमरे नैहर एक महीना रहबा ना, वहीं हमार माई बाप तोहर बढ़िया सेवा करही। एक महीना जब सेवा पानी होइ जाए, ठिकाइ जाए, तब अपने घरे आया। चला ठीक बा। हाँ। आवा। चला तही, लंगड़ी टांग लइ हुचुर हुचुर करता है। आवा। रुक जा, रुक जा, रुक जा। ए, बैठा। हम खटिए बैठे अब? अच्छा, हम भुलाइ गए, रुको, पीढ़ा लेके आवत है। अरे पगलो, पीढ़ा बैठ बा, यहाँ चोट लगी बे। ता केथा बैठबा? हमका वीआईपी सोफा चाहिए, आराम रहे, ठीक बा, जइया हमरे रच्चौ दर्द ना होई, दिक्कत ना होई। जैसे तू सोफा हमरे घरे खरीद के रखे रहे हो, तो सोफा दे दी बैठे बरे। घर तोहरे, हम खरीदे, तोहर बाप खरीदी हैं? हाँ, तो हमरे यहाँ इतना औकात ना है, समझा कि सोफा खरीद के रखी, खटिया। औकात ना है, तो औकात बनावा। कैसे बनाई? अरे मेहनत करा, कमाए, तोहरे बाप कह दे। हाँ, बाबू बुढ़ाई तक कमाते रही क्या? बुढ़ाई जन कर इंजेक्शन लगवाई, जवान हो जाए। अपने बाप कितना कहते कमाई पर, तू जा बल्ला कसे कमाई, बैठा सीधे से, माई को लगावत है। माई, ए माई, ए माई, आवत हूँ, का करता हूँ घर में? माई तो जनी का करते हैं 4 घंटा। अरे बिटिया, तू कब आऊ है? माई, बस अबे तुरंत ही अउते यही। और भले हऊ? हम तो भले है, तोरे दमाद जी के थोड़ा दिक्कत बा। अरे इनके का होइ गवा? का होइ गवा दमाद जी गोड़वा में? अरे माई हो! का भे? कुछ ना, कुछ ना है। अरे कुछ ना भे, तब का चिल्लात हैं? अरे दूर रहा, काटी भाई, दूर रहा, हवा दे। अरे बतावा ना का भे? कुछ ना भे बा। ए बिटिया, तू बतावा, ये केस खिसियात हैं, बतावत नाहीं हैं। जानबू ना, हमेशा ना इनकर गाँड़ी के बले बात निकलत है। जानता हूँ, होलिया के दिन ना मजे के दारू, शराब, गांजा, भांग पी ले रहे ना, रोडिया कहीं जात रहे, इनका रास्ता समझ में ना आए, गाड़ी वाला आए, टक्कर मार दिहिस। ई बताओ, जब तोर बाबू देखे गए रहन, त कहाँ दमाद बड़ा नीक बा, दारू गांजा नाय पियत, और कहिए से दारू गांजा पिए लागे? हाँ, जब देखुआरी भई तब ना पियत रहे, लेकिन अब पिए लागे ही। काहे बदे पिए लागा? यस, काहे भी तो पी जात है। अरे मने कौनो कारण होत, कौनो दुखी होत, कौनो गम होत, तब मनई पियत हैं। दारू पिए मजा आवत है, ठीक बा, मजा लेके मारा दारू पीत है। मने इतना नीक हमार बिटिया, तू हमरे बिटिया के जिंदगी बर्बाद करबा का दारू पी के? का चाहत हो, तोहार बिटिया नीक बा, तोहू पिया दारू ये? नाहीं ना पिया, लेकिन तू जिन पिया। हम पियब। पीबा तू दारू? हाँ। का रे बिटिया, इनका समझौते नाहीं? इनका हम का समझाई? हम बोले लागे थे, हमें खुदे समझाई देथिन, तो ऐसे मनई के मुँहे लागे का फायदा बा? अरे ऐसे ऐसे ना पियत पियत ना बर्बाद हो जाइए, पूरा तोर गहना गुरिया, घर दुआर कुल बेच देइहैं। काऊ है ये बा बच्चा हमरे पास, सब कुछ तो बेची ना बाटेन। कुल बेची ना आए? काऊ का, काऊ बचाई बाटे? का दमाद जी, हम ऐसा ना सोचे रहे। हाँ, तो इनकर कुल बेच देई, अब आई ससुरारी में, अब हियाँ बेचब। हियाँ का बेचबा? जवन होए कुल बेचब, गेहूँ, चाउर, गहना गिट्टी, घर दुआर, छान छप्पर सब बेच देब। ए, हाँ। एक तो तोका अपने घरे लिया आए, हाँ। तो हमारा एहसान माने के चाही। दूसरा नंबर तो हमारे घर में चोरी करे के सोचता, हाँ? का हुए एहसान माने छे? मेहरारू हो हमार, हमार ससुरार आई, थियन अब तब कहाँ जाब? हाँ, तो ससुरारी में ना केहू एक महीना दमादे के नाय रखते हैं, जितना हम तोका लिया ही रखा ही बरे। 2 महीना रहब अब। 2 महीना ना, अब हम तो बताओ कै महीना रहबे? हे, हाँ। त हियाँ आउ तो। का भा? हियाँ आउ तो बताई। कहाँ जात हो, हियाँ आवा? माई, काउ करे मारत है? काउ करे मारत ही है? जब तो कमात रहेन, तब तो अपने माई के देत रहेन, अपने बाबू के देत रहेन है, तब जौन है खाए बदे रोवत रहू, फोन कइके हमका बतावत रहू। आज जौन है गोड़े में लग गवा बाटे, तो सेवा करवाए बदे हियाँ लेके चली आई हो, उनका का करे लेके आऊ है? माई, अब उनका लियाई का ही, वापस तो ना ले जाई सकी, तू बताओ का करी? वही छोड़ दे, तू वही गन्हाते, तू अपन चली आई हो तू। अरे माई, केतना वो है हमार मनसेधू, उनके साथे साथ फेरा ले है, और जो ना मेहरारू के फर्ज का बनत है, मेहरारू के फर्ज ये है मनसेधू के सेवा करब, तो उनकर हम सेवा करब ना, उनका तो वैसे थोड़ी ना छोड़ सकी थी। अरे जब कमात रहेन तोहका नाय देहेन तब भुलाइ गए रहेन कि तू उनकर मेहरारू अहू। आज जवन है लग गवा बस बड़ा मेहरारू के याद आवत है, वही उनकर माई बाबू जैसे मन कहत वैसे सेवा करतेन। अरे हम देखत रहे, ओ खटिया भगे रहे, माछी भिन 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 करत रहे, लेकिन न उनकर माई जाए, न उनकर बाप जाए, न उनकर बहिन जाए। ऐसे 5-5 दिन न नहाए धोवे ना जाए, उनका कपड़ा चेंज करे, हगा मुँह साफ करे, केहू जात ना रहे लगे, हमहिन कुल करत रहे हैं। अरे ऐसे तू हइया ही बाटू, जवन है उनकर, जवन है सेवा सत्कार इतना करत बाटू, कपारे पे चढ़ाए हुआ। हाँ, तो और का करी बतावा? देखा, हमरे बस के कुछ बाव नाय, जवन तोहार बाबू कहीं उहई होए। हाँ? हाँ, बाबू तोहार खेते में है, चला बाबू के लगे अपने। चला। चला। टमाटर सरवा हमार कुल पाके से पहिले सर जात बाटे। का का सोचे रहे, लै चल मंडी में बढ़िया से बेचब, खूब पैसे छापब, ओकरे बाद अपने सेटिंग के लखनऊ लहंगा देवाउब। का कहा बाबू? अरे हम कहत बाटी, टमाटरवा सरवा कुल सर गई बाटे, अगर खूब पैसे से बिचात नहीं, जाइत लखनऊ घूमे। हे देखा, जब पेड़ लगावे वाला मनई किरान रही, त कब रे टमाटर किराने फरी। ए, तोर कहे के मतलब हम किरान बाटी हैं? अरे बाबू, तोहई नाय कहत है। ए, पेड़वा तो हमहीं लगाए रहे। अरे कुल छोड़, तो कहे कहानी सुनाई? जब नान भरे के रहू ना, तोहई कहानी सुनाई सुनाई हम सोवत रहे। ए, चली अपने बाप की कहानी सुनावे। अच्छा सुनाई? हाँ, चल सुनाओ। एके गाँव रहन हो, एके बुढ़ान मनई रहन हो, उ बहुत ज्यादा करिया रहन हो और ऊपर से इतना ज्यादा कंजूस रहन ना बाबू, ना अपने बेटी कुछ देवावत रहन, कुछ खियावत रहन, कुछ पहिनावत रहन। ओकर बिटिया एक काम करिस ना, एक दिन एके प्लान बनाइस कि उनकर खाना में जहर मिलाई दे के। ए, तै तो हमरे कहानी हमहीं सुनावत बाटी, हाँ? हाँ तो बाबू, जब ना देबो कपड़ा लत्ता तो करे के परबे करी। चल ठीक बाटे, अब की टमाटर बेच के तोहे कपड़ा देवाई दे भाई। हे बुढ़ऊ, हे तोर भैया टमाटर। कहाँ तोरे कुल सर गई बाटे? हे देख, तोहार बिटिया आई गई है। का बेटो, कब आऊ हा? बाबू आज ही आए हैं। भले बाटू ना? हाँ बाबू, हम भले बाटी, वही तोहरे दामाद जी भले नाई बाटे। ए, दामाद निपुर गयन ना? हाँ। निपुर गयन, निपुर गयन। अरे बाबू, तू काऊ चाहता, हम जवानिन में राँड़ हो जाए, राँड़ साड़ी, साड़ी पहिन ले? ए, का बताई बिटिया, जब उनकी ना ससुर नाती दामाद रही ना, कौनो बात चाहे बिटिया राँड़ हो जाए। अरे नाही बाबू, जानता हूँ उनकर एक्सीडेंट हो गया है, ई बारे उनका अपने घरे लिया आई, एक महीना रही, सेवा पानी हम सब करब, सब जने मिलके एकदम ठीक हो जाई, चंगा। ए, का बात करत हू? ओका चोरवा सारे के का हमरे ही लियाई के? अरे बाबू, अब उनका हम न लियाई का, अब हम उनकर सेवा पानी न करब तो के करे? हम उनकर पत्नी है, हमार जो ना धर्म होते उनकर सेवा करब। हम कुछ ना जाइत, उनका ससुर के अब भाई हमरे घरे से पठैत बस। अरे बाबू, कैसे पठाई? अब हम कौन मुँह लगाई उनका हम वापस भेजब? हम लियाई आए, कहे चला हमरे नैहरे में रहबा एक महीना, ठीक ठाक हो जाबा, सेवा पानी बराबर होए। हे दीदी, पहले हमार बात सुन ला, अगर तोहका रहाय के होई तो उनका जीजा के भेज दा, ना तू चली जा साथे। का बाबू? का बताई बिटिया, तू गलती करिन दिन बाटू उनका लियाई के आई के। एक बात हमार ध्यान से सुन ला। बताओ। उनकरे लगे केउ जिन जात जाए ना, उनका ससुर के खटिए पे हागाई मूतई दे, ना उनके को खाना देही, ना पानी देही। जब केउ उनके लगे जाए ना, उबिया जाई ससुर नती अपने चला जाई। हाँ बाबू, सही दिमाग। बाबू, लेकिन हमार जियरा नाहीं मानता, हमार जो नहीं पति हैं, ऐसे कैसे हम दिल कठोर करी? बिटिया, तू अपन दिल कठोर कइ ले, उनका ससुर नती के भगाई दे। चला ठीक है बाबू, जैसे ही तू कहा। चला ठीक बा, सब अपन अपन काम करा, हम टमाटर तोड़ के आवत बाटी। चला ठीक बा। अरे माई हो, अरे माई हो, चड्डी में लैट्रिन होइ गया। कहाँ बाटू हो? कहाँ गऊ? इनका कब से जौन आए हम लखत है, पता न कहाँ चली गई माई बिटिया हमरे लगे से, हम अकेले हियाँ बैठा बाटी। कहाँ गऊ? अरे माई रे, अब के साफ करे, कुल माछी भेनकत हइन, गन्हात बा। हमरे हिम्मत नाहीं, शक्ति नाहीं, उठ कैसे जाई हम? कौनो ना दिखात है, कुल मिली गायब हो गए, जैसे लागत बा कि मर गए न। कहाँ गऊ? ओए, जा रे, कुल अपन खटकी फटकी में लभेर दे भाई। हे माई। का हवाई? हमका उनकरे लगे जाए दो, सबेरे से कुछ खाए पिए ना, भूखान हुई, पियास लाग हुई, मान ला टट्टी सट्टी करे हुई, उनका जाई धोई धाई दे। तू जितने फालतू उनका बचाए बाटू, हम जाते उनकरे लगे। कहाँ जात हू, कहाँ जात हू? तोहका कतौ ना जाए, तोहर बाबू हर के हैं ना? बाबू हर के हैं तो से का? हम उनका ऐसे हाल में ना छोड़ सकी अकेले, जानू कि हाँ, नहीं? तोहका तो जवन है, बड़ा प्यार आवत है, बड़ा मोहान बाटू है। उ तोहसे प्यार वार नाय करता, ठीक बा? उ केहू का उ चक्कर में बाटई। अरे माई, तू का दुनिया भर के झमेला में पड़ी। हमार मनसेधू ऐसे नाय बाटन, केहू और से प्यार नाय करते। उ हमसे बहुत ज्यादा प्यार करत हिन, जानता हूँ, उनका अपन रानी बनाए के रखत हिन। रानी बनाए के रखत हिन? जब फोनवा कइके रोवत रहू, तब तो नौकरानी बनाए रहन, कहिए से रानी बनाए लेहन तोहका, जब से बहरान हन, गिरे बाटे लाग बा। हाँ माई, हमें बहुत प्यार करत हिन, त ना समझत है बेचारू, ऐसे ही सबेरे से पड़ा बाटेन, मान ला पियास लाग होए और भूख लाग होए, टट्टी सट्टी करे होए, बोलावत हम सब ना सुन पाए हो भाई। तोहका एक बात बताई, वो जैसे बाटेन, जौने हालत में बाटेन, उही हालत में उनका रहाई द्या, वो तबई सुधरी ही नाई, सुधरी ही नाई। माई, हमार जीव नाई माना त बहुत छटपटात है, जानता हूँ, केतना है ना हमार मनसेधू है, हम उनका अकेले ना छोड़ सके, हम ए जाते दीदी, हे बैठा, हमरो बती सुन ला, बहुत प्यार जिन देखावा, समझू, कौनो ना कौनो लड़की के पीछे जरूर पड़ा बाटे। अरे ऐसे बात ना है, तू सब काहे इतना निगेटिव सोचत हो? देखा है, जे पियत खात है ना, उ कौनो ना कौनो लड़की पटाए रहत है। नहीं माई, ऐसे ना, ना मान सकी। तू ना मान सकतू ना? ना। रुका, आज हम ना एका क्लियर कइके रहबई। कैसे? रुका, बतावत ही। ए ननका, ननका रे। ननका का करबू? अंकुशवा, का जनी कहाँ गवई हऊ? हाँ। देखा, ई आई गवा बाटे ने, एका चला साड़ी पहिराए के उनके लगे भेज जाए। अगर वो छिनरा होइहैं, तो एकरे ऊपर जरूर लाइन मरही, और अगर ना होइहैं, तो जान ला ठीक ही बाटे। तोहर कहे के मतलब है कि दुल्हन बना के उनके लगे भेजबू? हाँ, हाँ। और वो छिनरा है कि नाही? हाँ। अगर छिनरा होइहीं, हाँ, तब तो ऐसी मतलब पोल पट्टी खुलिन जाए। हाँ। अगर छिनरा ना होइहीं, तो का भगाई देही मार मुर के। हाँ, और का? चला ठीक बा, अजमा ले। चल, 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 चल रे। हग मूत के लभेल लीन सरवा, और हमरे खटिए बोल रहे बाटे, हमरे खटिए सार गंधवास बाटे। ए, ए दामाद जी। का बा? अरे हग मूत के लभेरे आ, जाओ का धोई होई ले, हाँ? तो जिभिया चाट के साफ कर देना। हम चाटब, हाँ? और का दूसर को चाटे? और का तू चाट को का साफ कर लिया? देखा, या तू चाटा या तोरे गाँव में कोनो कुत्ता उत्ता होय, ओका लाग पकड़ चटवावा। हमरे गाँव में कोनो कुत्ता उत्ता नाहीं है, तू निकल जा, जा अपने घरे। अगर ना साफ करउबा तो हग मूत के लभेर के तोहार पूरा खटिया गन्हवाऊ, तोहार पूरा बिस्तरा गन्हवाऊ, तोहार पूरा घर गन्हवा देब। अरे त केका बोलाई साफ करे, बित केहू बा नाहीं घरे। तू साफ करा, ठीक बा? अरे हम जात बाटी नेवते, हमरे बहिनी के हियाँ बियाह परा बाटे, वही सब गएन। हाँ तो जा, हम ना जाइन, हम यहीं रहब, हम जाब ना। अरे जा, चला जा घरे। अरे हम ना जाब, हम यहीं रहब। अरे जब घरा केहू बा ना, के तार साफ सफाई करे? चाहे केहू रहे चाहे ना रहे, हम यहीं रहब। ए, तो ऐसी सारे बातें करब बेकार बा, उलरा सारे ही मरा। हाँ, जिन बात करा के का तू हमसे बात करा? ससुर बुढ़ऊ आ यहाँ हमसे अंग्रेजी बतियाता है। अब्बे हग मूत के जौन है ना, पूरा यहाँ कुल रगड़ देब दुअरवा उअरवा, चारों ओर गन्हवाई देब। चल, आज तोका एक काम करे के बाटे। काऊ? देख, तोर जीजा आए बाटेन, हुई खटिए पोलरा बाटेन, हाँ। तई उनके लगे जे, और मुँह तोपे रहे, कुछ बोलबो जिन करे, खाली ऐसे, ऐसे ऐंठ के ना, उनका रिझावे के बाटे। ऐसे, ऐसे? हाँ, बिल्कुल, ऐसे, ऐसे बोलत बिल्कुल जिन। ठीक बा। ठीक बा ना? हाँ। जो, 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 जल्दी जो। हाँ। एक काम करा, हाँ। चला हम सब एकरे पीछे पीछे चलते और देखी थी कि हमरे मनसेधु जो ना एकरे साथे काऊ करत ही। हाँ, तो और का, चला। चलावा। के हऊ बहनी तू? हाँ? का करत हऊ? अरे भैया, दूर रहा, दूर रहा। के लगा हमरे चपकी आवत हऊ? लाज शरम ना तू। हम कहत ही केस बोलत नाहीं भैया तू। अरे, गलवा वलवा जिन पकड़ा, एकदम बेशरम हऊ का? ए गाँव जितना मेहरारू है ना, कुल एकदम बेशरम है। हाँ, तोहार मनसेधू नाई है ना, उनके लगे जा चपका, का हमरे लगे आ तू चपकत हऊ? भागा। हो देखा ची, एकदम सियान पर तो बा, जैसे माहौल बनाए हऊ, आयो चुम्मा ले, सटी आओ तो हमरे मुँह में मुँह मिला जात हऊ। हाँ, जा दूर। अरे जाबू, हम कहत ही तोरे शरम ना लागत बा? ना जाबू? नहीं आवा, अच्छा। अपन हाथ लावा, हमरे पिछवाड़ा पे लगावा, थोड़ा ठंडा लागे। बढ़िया लागे? जा, अब जा, भागा, हटा, हट जा। हम सिर्फ और सिर्फ अपने मेहरारू से प्यार करी थे और केहू से ना आए। आइए हमरे लगे, फालतू मूड बेकार करता ही। देखू माई, देखू, तोही हम कहत रहे ना कि हमार मनसेधू ऐसे नाई ना, एक केतना रिझावे कोशिश करेन है मेहरारू बन के, लेकिन हमार मनसेधू सिर्फ ओकरे मुँह से एक्के शब्द निकलत रहन कि हम अपने मेहरारू से प्यार करत, केहू और से नाही। अरे तो अबे ना शुरुआत रहा ना, अबे देखा फिर आगे आगे काउ करत हैं। अभी और का होई? और ना देखू? नहीं। जब गड़िए फथवा लगवाए हैं। गड़िए फथवा लगन देखू ना, हगे हैं, हगे छितराए हैं। हगे छितराए हैं, करे हथवा धोए कैसे चलाए रे? ना धोए ही। तो गन्हाते बाटे। भैया हो, अब इनका सब जने कंफ्यूजन है। एक काम कर, तै घूंघट काढ़ के फिर से जा। अब की बार ना उनकरे अगली बगली सोई जाए, हाथ रखे, ठीक है, गाल सोहराए, तब देखी थी उनकर मतलब नेचर उही रहत है कि खसक जात है। ठीक बा। हाँ, जा जल्दी, जल्दी जा, हम सब यहीं देखा थी। तू मनबू ना, तू फिर आ गयू। हम कहते भैया तू के हऊ, का हमसे तू चाहत हऊ? अच्छा ही बताओ, तोहर मनसेधू परदेस रहत का? तबई गरमाना ही हऊ, बार बार आवत हऊ, तो का और को मनसेधू लड़कियाँ ना मिलता है तोरे गाँव में? हम ही नहीं, तू का चाहत हऊ? हाँ? अब तोहर गर्मी निकालिन जाई, आवा, आवा, अब तोहर गर्मी निकालिन जाई, आवा, आवा, तू ज्यादा गर्मी तोहर चढ़ी बे। ए, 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 नदी ग्याड़ू, चोराऊ छिनराऊ, तोहरे एस गर्मी चढ़ी बाटे कि तोहका लड़की और लड़कियां ना जनाता है। नदी ग्याड़ू हमार भाई है, देख ले अच्छे से, हमार भाई है। हाँ तो? एका ना हम अजमावे बरे तोहरे लगे भेजे रहे। हमार माई, हमार बहिन, हमार बाबू सब कहेन, "दमाद छिनरा, छिनरा," हम नाहीं मानत रहे। कहेन, "नाहीं मानत है, एका दुल्हन बना के भेजत है, फिर खुदे पता चल जाए।" आखिर बात सही निकल गवा। नदी ग्याड़ू तोहका अपने घरे लियाए, तोहार सेवा पानी करवाए बरे, तोहका अपने घरे में रखे, तू ई सिला देता है हमें। अरे तो भाई, का हम ऐसी छिनरा थोड़ी है। हम देखा टट्टी के या कुल लभेरे ही जो है खटिया उटिया में या कुल, वही ऐसी साफ करावत रहे हम। साफ करावत है? हाँ। तो कल एक चपका जाता, कहता, "आवा, आवा, और सटा, और सटा।" साफ कर, साफ कर रे। बस हो गया बहुत, तोहार हरकत है ना, सेवा पानी करवाए लायक ना हो, तोहार गोड़ में को तोड़ दे। अरे मारे। तोहे से हम हर के रहे, एकरे चोरवा सारे के लगे ना आवे क्या है, एक केस तुसे एकरे लगे आवत गया है। एकर हरकत ना बाबू, सही मुँहे निकली जौन तू सब सोचत रही, बेज्जर छिनरा बा कुकुरा। हम तोहका पहिले न बताए रहे ना, ई सार नंबर एक के छिनरा है। अरे माई हो, अरे माई रे, अरे मैया। रोवता सारे, हग दिन में हमरे खटिए पे। कब से हग मूत के लभेरे, हम सोचे तुसे अब आवा, अब आवा, तुसे पता न कहाँ चला गया, का के साफ करे? लेकिन तोहार साफ सफाई करावे लाए ना, चरित्र ही नाई बाटे, समझे? तू एकदम नीच हा, नीच घटिया। हमका लायक खटिए बोला रहे, कुछ खाना पीना खियउबू? खाना पीना खियउबू? तोहार ना चिरिया चरित्र हम सब देख ले। बताओ, तू जब लड़का के नाई छोड़ता और एकरे तरह बिटिहरी तुम्हार बहिन हो, तो का लाइक चपक के सोई जाते हैं? अब एक साफ करा जल्दी से। ए, जे हगे, वही करे सफाई जनक न्याय। ए बाबू हे, इनका मार के तुरंते भगा, अपने घर से भगा। अब भागे ससुर चाहो ही रहे, अपने से चला बियाहे में, चला। कहो दामाद जी, तू बिना खाए इतना हगत है, अगर खाए होता तब कितना हगता है? सवेरे से कुछ खाए नहीं, हमका लायक ही ओलारे, अपने पता न कहाँ गायब बाटू। पता नहीं कहाँ गायब बाटी। तोरे सेवई पानी बरे ना, बाबू से कह रहे कुछ बतियाई बरे, लेकिन तोहका देखत हियां रासलीला नचावत आ लड़किया के साथ ही। बिटिया, हम तोहका पहले न बताए रहे ना, एकर सारे के भरोसा ना है बे। एक लड़की नहीं, 52 लड़की सर पटाए हुए। बाबू, मैं माफ कर दे, माई, मैं माफ कर दे, तोहर से बात नहीं माने। ई कुल छोड़ा, चला, चलता है बहनी, अरे बियाह पड़म ना। चला बाबू, चला। चल बिटिया, तू चल, चल। ए, सबको चल, लेकिन तू रहा। नहीं। हमार सेवा पानी के करे, चल जाबो तो। अरे, अरे, तोहार सेवा पानी करब, जिंदगी में तोहार हगवई काढ़ब का हम? छोड़, छोड़, छोड़। अरे दीदी, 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 बताओ। रुक जा, पैसा। आ, जी, जी। चल बिट्टी, चल, चल, चल। चला, चला, चला। अब यहीं रहा, यहीं हगा, यहीं खाना दे ग्यारो, यहीं तोहार पूरा गत होए, तू ही मरबा निपुरबा, ई सारा कुकुरोन की ना।